बड़की जीजी, गोड़ लागत है, गोड़ लागत है बड़की जीजी। अरे खुश रहा जा बहिनी, अरे खुश रहा जा, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा। आवा, आवा दखिना, ललका बहिनी, आवत जा। आवा बतावा जा बहिनी लोगी, कैसे साथे चलत गऊ हो, का बात बा? ऐ का बड़की जीजी, बिने काम के नाहीं आइ सकित का हम सब? ऐसे पूछत हो का बात बा है? ऐ नाही रे ललकी, दुनो मिली साथे आए हैं तब पूछत है, नाहीं तो ऐसे बारी बारी तो ना आवत रहे तब। अरे बड़की जीजी, हम सब साथे आए तोहार हाल चाल पूछे। ललका जीजी आवत रहीन त हमसे बताइन त हम कहे चला अच्छा हमहू तनी पूछ ले। कलिया तोहार तबियतवा खराब होइ रहा ना, हम तो उल्टा सीधा कह दे रहे कुल, तो बड़की जीजी हमके माफ कर दे। अरे दखिनाही, हम का तोसे रिसियाने रहे रे, ई कुल तो चलत रहत है, माफी के था के। चला बहिनी, जब तोहे लगत कि तू गलती करे हो, हम तोहे माफ कर देते, कौनो बात नहीं बा। बैठत जावा। हम कहत रहे ना दखिना, बड़की जीजी भले का मोट ताजी तगड़ी बाहिन, लेकिन दिल के बड़ी अच्छी बाहिन। माफ कर देही तोहे, देखा हो सही हो माफ कर दीन। अरे, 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 तूने नीचे कैसन बैठ गए? अरे बड़की जीजी, कौनो बात नहीं बा, तू बस आनो बैठी जा ऊपर, हम सब नीचे ठीक बाही। अरे दादा रे दादा, पहुँचते मानी कुल का होए लगा। अरे बड़की जीजी, बैठते मान तू का करे लगू तब से? बड़ा बास आवत है। अरे का यारे दखिनाही, हर बतिया पे तोके लगत है कि हम ही पादे है, हम नहीं पादे है। तब ललका जीजी तब तोही पादे हो, बड़की जीजी नहीं पादे हैं, हमहू नहीं पादे है, तो के पादे, तब तोही पादे हो। देख दखिनाही, हम पादे ओदे नाहीं है, समझे? हमके झूठे के लग मत लगाए। तही पाद के तही कहत होबे कि दूसर केहू पादे बा है। अरे, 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 गुस्सा मत करत जा बहिनी हरी, गुस्सा मत करब, के पादे सब का पता, गैसे हुए, हवाई हुए, आई गए हुए किधर से। ऐ नहीं बड़की जीजी, हमरे पास एक आइडिया बा है। ऐ कौन आइडिया रे दखिनाही? अरे बड़की जीजी, ओसे करे से ना पता चल जाए के पादे से। ये आधा पादा नून सवादा वाला। अरे बहिनी, उ कुल झूठ हउए। उ जे नाय पादे रहते, उही के ऊपर पहले ही आवत है अंगुरी। ई नाय जाने जा तू, सूत अस निकला भंवर अस फैला, फुस वाला पता ही चले के पादे से। त आज ललका और दखिना, तोहे सबे के हम एक बात बतावे चाहत है। ऐसन कौन बात बा बड़की जीजी? बता, बता, जल्दी बता, कौनो खुशखबरी वाली बात बा का? ऐ नहीं रे ललकी, कौनो खुशखबरी वाली बात नहीं बा है। तोहे सबे के आज पाद के बारे में बताओ। बड़की जीजी, पाद के बारे में बताबू? हाँ दखिनाही, पाद के बारे में बताओ। पाद कई प्रकार के होत है। अरे मोरी माई रे, ई का कहत हो बड़की जीजी? पादो कइयो प्रकार के होत है का? और का ना दखिनहा भला भई, कौने दुनिया में बहुत है ना पता चलते। पादो कइयो प्रकार होत है, समझू? तो तोहे सबे का आज उहे बताओ। तो ललका और दखिनहा बहिनी दोनों जनी ध्यान से सुनत जाओ। पाद पांच प्रकार के होत है। सबसे पहला पाद है, वह पादों का राजा है, उसका नाम है भौं पाद। हमारे पूर्वज इसे उत्तम पाद कहते थे। यह घोषणात्मक और मर्दानगी से भरा होता है। इसकी आवाज में धमक ज्यादा और बदबू कम होता है, इसलिए जितनी जोर की आवाज, उतनी ही कम बदबू। अगला जो पाद है, उसका नाम है शहनाई पाद। हमारे पूर्वजों ने इसे धीमी गति का पाद ही कहा है। इसमें आवाज निकलती है टें टें या पूं। तीसरा पाद है बहिनी बाबू लोग, भैया लोग, खुरचनी पाद। इसकी आवाज पुरानी कागज के सरसराहट के जैसी होती है। यह पाद एक बार में नहीं निकलता है, यह एक के बाद एक कई पिर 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 की आवाज के साथ आता है। यह ज्यादा तला भुना खाने से होता है। अगला पाद भैया बाबू लोग, वह है तबला पाद। तबला पाद अपनी उद्घोषणात्मक केवल फट की आवाज के साथ करता है। तबला पाद एक बहुत ही बेगैरत और नालायक पाद है, क्योंकि यह अपने मालिक की इजाजत के बगैर आ जाता है। अगर मालिक लोगों के बीच में बैठा हो तो शर्म से पानी पानी हो जाता है। आखिरी और अंतिम पाद, जिसका नाम है फुसकी पाद, यह एक निशब्द बदबूदार पाद है, क्योंकि इसमें आवाज नहीं होती, क्योंकि यह पास बैठे व्यक्ति को बदबू का गुप्त दान देने के लिए ही बहुत वरदानदायक है। और दान देने वाला अपनी नाक को बंद करके कहता है कि मैंने नहीं पादा है, मैंने नहीं पादा है का दिखावा बड़ी आसानी से कर देता है। तो भैया बहिनी बाबू लोग, दखिना और ललका के साथे साथे आपो लोग के पता चल गए होए कि पाद कितने प्रकार के होत है। भैया बाबू लोग, कमेंट में जरूर बताइए कि आप लोग के पाद के बारे में पता रहा कि नाहीं कि पाद कितने प्रकार के होत है। अब बतावा दखिना और ललका, समझ में आए पाद कितने प्रकार के होत है? धन्य हो देवी, धन्य हो, कहाँ थी आप इतने दिन तक? अब जाए के हमके पता चला है बड़की जीजी, कितने प्रकार के होत है। तब सब फिस फुस ठुस फुस कर देते हैं, दूसरे के नाम लग जात है। ला दखिना, बड़की जीजी उदाहरण दे दीन। आज हम देखत हई रे ललकी, बड़ी आश्चर्य। वाली बात बा है, दखिनाही नुकुरा नाय मुनेस। ए हाँ बड़की जीजी, बतिया सही कहत हो। कहो दखिना, का हुआ, कैसन आज नुकुरा नाय मुनु? तोहे नाय गंधान का बहिकी? बड़की जीजी और ललका जीजी, का बताई, अब त हमरो पेटवा में गैसिया भरा बा है, तेही के नाते हम सोचत है हमहू छोड़ देई। का धड़का ललकी, धड़का देही बात पे। अरे बड़की जीजी, अभी राहत मिला हो, कब से पेटवा में खोभा रहा। अरे ललकी, ते काहे बाकी लगाए रे? तहू कौनो टोन सुनाई दे भैया बाबू लोग के। ए भैया बहिनी बाबू लोग, बुरा मत मनिए, तब जब दू जनी टोन सुनाई दीन त हमहू एक दाईं सुनाई देई। तो भैया बहिनी बाबू लोग, अगर हमार वीडियो तोहे सबके अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर दिए भैया बाबू लोग। भैया बहिनी बाबू लोग, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। इसी तरह आप अपना प्यार सपोर्ट बनाए रहिए। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। तो बहिनी भैया बाबू लोग, बनवारी काका टीवी देखते रहिए इसी तरह और अपना प्यार सपोर्ट बनाए रहिए। तब तक के लिए हम लोग चलते हैं, बाय बाय।